इनके शर्म नाहीं लागत है, अरे ससुर। कम से ट्रैक्टरो में समझी ना का करबा, का करबा बतावा, हाँ? का करबा? चुप रे। अरे मैया जी, अरे मैया जी, का कब्बे सरवा काटत है, यह फरियात नाई बा। एक्के भौजाई रहिन, उनहू आपन करवावे के दइया त मीठ मीठ बोल करवाए लिहिन, हमार करवावे के भा तो उनमें बीमारी चाप देहेस। का बताई, आजकल के केहू करे लायक नाई बा। कहाँ आई रे? अरे लौकतउ नाई बा भाई। आई रे, देखा, अउतउ नाई बा। का चिल्लात बाटा? एक्कौ काम बिना हमरे होत नाय, हरदम चिल्लात रहबा, चिल्लात रहबा। कई लेवा करा, हमरे बिना करे रहे सीखा करा, अकेलौ करे बिदा। काहे, ते विदेश जाबी का? विदेश ना जाबे, सोचत है तोहे छोड़ के चली जाई, लेकिन का करी, जाऊ ना सकत है, इतना प्रॉपर्टी है, वही हमारी रुकी है। अरे चली जा तू, चार ठे लइका है तोहरे जैसन। हाँ, नदीगाड़ू, एक्कौ मुँहे भूती है ना, और यहाँ चार ठे लियावे। का कहिए, तनी फिर से बोल। कुछ ना कहे, सुना। कनवा से कम सुनात है का? गर हा अपने भौजी के लगवावे, आई नाई का लगवावे तोहार? बोलाए लेहे होता, कटवाए देहे होतिन। गत रहा बड़ा चौक से, जात है भौजी के गोदवाए देबे, लगवाए देब हल्दी हल्दी, त आई हमरो कटवाए दी, लगवाए दी। कहाँ गइन तोहार भौजी? अब बीमार होइए त का करी ओमे हम? बीमार होई गइन। नदीगाड़ू, ऐसे कहाँ उनका लाली लिपस्टिक, उनके बिना हमें चैन ना पड़त, उनका लाली लिपस्टिक गरहे निहारे। सहूर से बोलू नहीं त अटियवा कहीं मारब जवन न, वहाँ तार बनी आई अब। अटियवा कहीं मरबा, अटियवा हमरे नाई उठावे आवत का? अब बस एक्के पड़ाकन तार बुद्धिया हरियर हो जाई और चल कायदे से धान बैठा। ये देखा, एक्को अटिया अगर उठाए के मारा, एक्को पड़ाका ना, तो पहुँच जब नैहरे अइबो ना करब। अरे। फल बनाए के खाबा और जाए के धान लगइबा अपन। अरे, तोके जाइती त कैसो, का कही तोके, पजक्कड़ मिली है। बाबू गा बाटेन मनई हेरे, अबे मनई हेर के आवत हन, तब तक चला साथे साथे लगवावा। और अरे, काटा मत, अब रहाई दे, अब कब से तोन्ने मनइया खोजत है? कब से मनइया? तू तो गर है एक दाईं पाया त नाई, और कहा था जैसे हम गरे खोजे, गहन तोहर बाबू। नहीं, तहीं बनाए है, तहीं जाए खोज ले ने। निठल्ला बाप बेटवा मिल गए, किस्मते फूट गए हमार बियाह कई के। किस्मत त हमार फूट गए। राज करबू राज, यही राज करत है खेते माई के। नहीं, सिर्फ भुरबू। बिना करे कुछ होत ना है, और जब तक करब ना, मुँहे दाना जाई ना, और बोला जी ना, और ना, इनके झुमाए के देब एक ठे। चुपचाप लइके चला, नहीं तब लागम मारे। चला, तुम्हें बतावत है, आज दिना भर खटाइब ने, तब तोहरे। ये देखा नदीगाड़ू हो, तोसे कम नाई बाटी, समझा? चल लइके, अच्छा। जितना जियरा हमरे बा, उतने तोहरे होई। मर्द हन, मर्दे के नाई मर्द ना है, और बोलत हन, हुर दे दे। चला आवा। हरहट निकरिए मेहरारू। चली, हमही तबले बैठाई, एक मिली तनतनाए तो गया है लइके। चली, बैठाई ले, नहीं तो बड़ी बुराई हो जाए। लेकिन धान लगवावत हैं। अब वैसे तनी से बाहर निकल जाबे ना, तब तो नदीगाड़ू कहिहैं, "चल, चल, अंदर चल, अंदर चल बाहरे।" अब नाई केहू देखता, अब नाई लाज लागत, तहर इज्जत ना जाता। अब चिल्लाओ जिन, एक जना पता न कहाँ गहन, लगत बुढ़ऊ गहन, बुढ़िया हेरे लागन का? मनई हेरे गहन कि पता न का करे गहन। बैठा, बैठा, बैठा रे। चल बैठा। लगाए ना है नैहरे जाना कि ना है? उतार बस। ले का है पल्लुआ? हाँ, उतार ले, कौनो दिक्कत ना भैया। हाँ, अब तो जानते हैं तोहार इज्जत ना जाई। बाहरे तानी पानी पहले लेवे चल। अरे रनिया, चला अंदर चला, अंदर चला, बाहरे ना निकले के बा तोहें। पकड़ ओके, पहले जरई खोल। केचुआ बन्ने होई गे बा हो। ई खेतवा में बड़ा केचुआ बा अपने काहे। चल, अब्बा लाई चलब ने चाउमीन बनाई थे। चाउमीन ले जाए, अपने मौसी के दई आया। तार मौसी बड़ी शौकीन है ना चाउमीन के, जब जई दिन रहिन घरे ताई दिन हमसे चाउमीन, पास्ता, मैगी बनवाए, बनवाए। हाँ, अपने सड़ुआइनी एक दई आई और अपने सास के दई आई, चल। सड़ुआइनी दई घर नाती जात हैं देवे। चला, इज्जत से लगावा। सड़ुआइनिया वैसे हमार बड़ी निक बा, आए रही होत बैठवाए दे रही तो वो। काहे ना? ओने नहीं अपन जब से हमरे नैहर में हमार बहिन ओहिन गोड़ नहीं रखतीन खेते में, समझा? हाँ, खेतवा में ना सारे का गोड़ रखी है। गोदा ना है तो मुँह में गोद देबे, ज्यादा फटफटावा। चला, निहुरा। ए, औरा कहाँ से बैठाव रे? जितना काम ना करते न, उतना नदीगाड़ू भल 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 बोल रहत हन हरदम। चल, बैठाव। बड़ी घिन लागत बा हो हमें। बैठावा घिन नहीं तब बतहर ने। कई पेड़ गोद कही हो। एक ठे। तनी गाना गाइ देता ना, तनी सा। अरे, गाना आवत त हम अबले स्टार रहा होई। चल। अरे हाँ, काहे ना, दुनिया इतना गाय के स्टार ही नाहीं होत बा, तू ही स्टार होइ जाबा। उहे कहा ना बाटे। ते हल्के में है का? औकात ना, सपना इतनी बड़ी बड़ी। अरे ले, तबई त देख ली का ढेर के। भाई। देख, कई कई ठे गोदी। अरे, एक आँख, अरे, कैसे गोदत है रे? स्वामी हो। का है? जब जानत है हमरे ना लगावे आवत, त का इहाँ मुँह देखावे बिदा लइके चला आया कि देखावत है जौने के पटाए रहे, बहिलंडक लिया के आया नाहीं। चला देख, देखा देखावा जिन, ऐसे बैठावा नहीं तहार मुँह अब्बे ने बिगाड़ देब। ऐसे कर, ऐसे। ऐसे कर। का ई सुई बा का? ऐसे करी और केहू घुसाए देई? नाही, घुसावे के ना आवे, ले एमन घुसावे एमन। हाँ, ऐसे कर, ऐसे। अरे, और आगमा कर रे। देख, देख हम कैसे चौकी है। अरे, ओके ऊपरा से ना, निचवा से। निचवा पानी बाटे, ऊपरा हिलई बाटे। हाँ, तो हिलैया में से चौक। तो हिलैया ऊपरा बा कि निचवा बा? अरे, निचवा बा, निचवा चौकबी ने। हाँ, चला। जितना लड़त हमसे नदीगाड़ू ना, तब तक जब लाइन देत रहा, पटावत रहा रोडे पे घूम घूम के, तब तो कहा हम तोहे हे ही कह देब, हाउ कह देब, कभा तोहे गोड़ ना रखे देब, जहाँ डोलबू वहाँ पक्का पिटाई देब नदीगाड़ू। ई कवन पक्का बाटे? खेतरिया में तुम्हें पक्का पिटवाई दे, कहाँ से चपबू? चला, ऐसे करा। हाँ, ऐसे, ऐसे लगाओ। अरे, ऐसे तनी निक से लगाओ रे। ई बुढ़वा कहाँ गई तोहार बाऊ? रहि गएन उधरे काल, लोगत तोहे बिदा माई खोजत। लगावा, तोहार बाऊ हमें लगत तोहे बिदा गहन, तोहे बिदा माई हेरे। दूसर, ऊ बिदा लागत नाई हरदम। पतोहे के देखिए तो लार टपकावत रही हैं। अब का निहारत बाटे लगइबा? त ऐसे का युद्ध करे आए है का? युद्ध तोरे साथे ना करी त खेतवे में सोचत है कई ले हाथ सफा होइ जाए, तबे न बाद में तोरे साथे काम देई ऐसे करे में। अरे जा, बज्जर मिली है हमें एकदम। तब तो बहुत फेंकत रहा, हमार मेहरारू वैसन हो, वैसन हो, अब काला। तबे फेंकवावत है का ते हमसे? सही है बात है। तोसे निक त पहिले वाला यार रहा, उही से बियाह करे होई, ती दिन ना देखे के पड़त। नून रोटी खियावत, लेकिन हमें खेते में तो ना लेके जात। निमहौरा लेके आए, हमें झूठे हम बहकावे में पड़ गए। जाए दा, उसे भी बरबरात भाई। बड़ा जल्दी जल्दी लगावत है हो। अरे तोहरी के तरह अब कहा राजा घरे के ना है हम। नदीगाड़ा मानी ना हमसे बिना लगवाए पूरा। अब पूरा खेत लगाई तो हमार कमर टूट के ही खेते में हिलाई मिली जाई। बहाना वहाना करब, इतना जल्दी जल्दी लगावत है, हमार तो हटवे न पूर होई त मरबो करी निमहौरा और कनन से लगवाए बिना जाए ना दे। बहाना करी तब चली जाई घरे। का रे, लगाओ। लगाओ, लगाओ, जल्दी लगाओ। लगावत है, फरियात नाई बा का? देखत है, अब नई नौसिखिया बाटी, धीरे धीरे आई लगावे ना। अरे, तू नौसिखिया ना है, तू बस नैहरे में चरे हऊ। जो, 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 बहुत तेज जो है, मामला। का भरे, कैसन भागत हई? हे देखा, हम लगाइब उगाइब ना जाना, बहुत अम्मा जोक हन, हमरे कुल या काट लेहेन। अरे ले, काट ही लेहेन त। इतना महंगा साड़ी मार खराब हो जाता, अपन बुढ़ऊ बोलाए के लगवावा, हम लगाइब ना, हम जात हई। बाप रे बाप, देख रे, खाई न गो होय तो का। बड़ी हराट मेहरारू मिली है भाई, बैठाई ले तू साल भर, कहाँ सुरबू? अरे हमहू चलत हई, कह दे बुढ़ऊ आवा चला, तू बैठावा, नहीं त हमार गाँड़ फाट के हाथे में आई जाई अकेले। पता नहीं कहाँ है, चली इन्हें देखी तो। अरे राम रे, देखा, देखा, सारेन जरैया ही छीटे हैं, बतावा। हे भगवान, बतावा, मनई सारे भाव इतना बढ़िया बा कि 550 रुपया मांगत हैं दिन के, 50 से अटिया बैठई हैं और खाए पिए के अलगे से 10 ससुर लोग के। हे भगवान, इन्ने देखा, कोई जरैया छीट नाइन, पटन बैठावे गहन कि नाई। चली देखी। अरे राम रे, का बताई, मनई सारे इतना भाव खात हैं, कैसे धान बैठी हे भगवान। लेकिन का करी, पतोहियो हमार कुछ कह ना पावत, बेटउओ सार का बताई। चली सोई तनी, ओकरे बाद तब देखी थे। अरे राम हो, अरे, अरे बुढ़िया, कवना करमवा से चली गइलू छोड़ के, चली गइली रे। जब जब तू याद आवेलू, तब तक हमार सीना पिरात है। अरे बुढ़िया रे, तोरी माई के काव रे। अरे बुढ़िया रे, तोरी माई के काव रे। गनवो आवत है, खाली गौते है ढकनी लगाई के। अरे यार, आय? मनई खोजइ ग रहा, तोहरे लाज शरम बुढ़ऊ लागत बा? बतावा, ससुर है, कही थे बोली ना, बोली ना, फिर चढ़ाई लिहा तू, हमार पैसा दिहा पौआ। ये पागल है का ये? 100 रुपये देहे रहे मनई के जलेबी लियावे बिदा, तू पौआ पी के चला आया, और गाना गावत है बुढ़िया बुढ़िया, पी लेत है तब तोहे बुढ़िया याद आवत है, ना पतोह याद आवत है। अरे ऐसे बात ना हवे, उ जात रहे, वहीं मिल गए राम कुमार। के मिल गए? अरे राम कुमार मिल गए, कहा था हमरे लड़िका बाबा भैया चला तोहे हम खर्चा बर्चा दे दे रखे, मार ले तब हम का करी। अच्छा, लड़का बाबा तू बड़ा नगद है, जौन तोहे सब पार्टी आल्टी दे, तू जाबा खाबा पीबा। संडा खेते में वैसे बिराजत बाटे, के लगाई बतावा, बैठा है यहाँ। अरे पागल है का जे? गए रहे सारे कुल भाव खात हन। भाव खात हन? कहत हन कि 500 रुपया लेब और ओकरे बाद खाए के अलग से चला चाही। लगावे ना है त हमसे ठीक खाई ना। तोहार खाना पीना बंद कर दे, बुढ़ऊ बताए देत हई। चुप रह रे, हमरे यही करियाई में सरवा गिर गए, हमार गनिया पिरात रे। हाँ, भाई तक तोहार पिराते बाटे। हाँ, अरे सरवा वो गिट्टी घुस गया रहा। गिट्टी घुस गया और कत्तो ना गिट्टी घुसा। अरे बच गया रहा, का बताई। अब केकवा सारे कहे, "चल बेटवा हमार एक्सरा कराई दी।" चलबा लगावे कि नाय? पागल है का ये? अब हम गिर जाब सरवा घुस उस जाई चला है कुछ। हम जाब ना हूँ बैठाई ले, मनई कहे है ठीक हो, अब हो जाइए 2-4 दिन में। अरे राम। बोलावत है, ओनही से फरिया लिहा। हमहू जात है आपन बोरिया बिस्तरा बांध के लेके नैहरे। रहा ई दुनू बाप बेटवा लगाया और बनाए के खाबा ना, तब समझ में आई, अरे जो जब मुँह में दाना ना लागे। अकेले खाई के का ये बतिया बताई ऐसे? अकेले ही खात हैं। बतावा, हाथी आ शरीर लइके सोवत हन, इनके शरम नाई लागत। अरे ससुर। कम से चचरो मत समझी ना का करबा, का करबा बतावा, हाँ? का करबा? चुप रे। अरे मैया के, अरे मैया के, का मार खाई रे? हाँ? ससुर है, ससुरी नहीं रहा। अब्बा जंतु ना, तोहरे मने कह दे। हे भगवान देखा, अरे आ गया मालिक, इतनी लागत पतोय बार ससुरी हमें मारे तो बतावा। हे भगवान, अरे राम ये बरसा जाके का ये, अरे राम ये, अरे राम ये, तो भगवान ढाई बरसत हैं, ढाई बंद होत हैं। अरे का चाहत है प्रभु? अरे धनवा नवा लागत देबा। प्रभु गएन तेल लगावे, चला धान बैठवावे। अरे सारे धनवा लगावे का जाई, ये मनई वनई मिलता ही ना है। हाँ, दुगो छनक पटक के भाग के चली आए। चला धान बैठवाई ले। सारे हमें मारे से ये। हम मारे से? हम जाब हम ना धान उन लगावे। काहे का सिर्फ हम ही खाई थे का? अरे सारे चल लगाओ, बिहान दू जने टाइम दे हन, देखा आवत हन कि नाई। बैठे चाहे जिन बैठे, हम न बैठे, जात है, जा। अरे, अरे, बात सुन, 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 सुन रे, सुन रे। अरे भैया, चल आप लगा जा यार। अरे सुनत है ये? आओ सारे आओ। अरे आदमी कहे रहे, अब 2 दिन टाइम देहन, बताओ का करी हम? हम सारे गिर गए, हमरे गाड़ी में गिट्टी घुस गई रे। हाँ, चला, चाहे गिट्टी घुसिया, चाहे बांस घुसिया, चला। अच्छा, चल, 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 हमने लगाई आराम, आराम से। अरे हाँ, चला, लगावा, आवा, लग। हाँ, चल। चला, आवा।